जय राम प्रधान। जय राम, जय राम। और बिगाड़ू, का हाल? बढ़िया है भैया। बैठो, बैठो। तोहरे लगा आए ना। का हलिया? ठीक है हाल। नाहीं, हमहू सोच रहेन कि भाई नाहीं मिले, कहूँ गुजर उजर तो नाहीं गए। नाहीं यार, यह मेर ना अंचक पंचा बात कहो। नाहीं, पता लगाए। मने गुजरे लायक है ना भाई। थोड़े काम रहा एक ठो। कौन काम रहा हो? जौन चका मा हमरे। अच्छा। हाँ। हाँ। और चका से ऐसे लम्बे हमार चका है, रोडवा से। घरा के वैसे वाला? हाँ। तो हमें पियर लगाए रहे, बप्पे हमार लगाए गए रहा। तो वैसे तो आबादियो है। आबादिया थोड़े खाए। हाँ। तो हमें पियर लाग रहा ढेर। अच्छा, अच्छा। हाँ। आबादियो में ना? हाँ। तो हमरे साढ़ू के लड़का के शादी है, तो थोड़े पैसा मांगे रहे। हाँ। तो पैसा ऐसा ही हमरे व्यवस्था नाहीं। तो पैसा तो हम ना दे पाई। नहीं, पैसा तो उसे नाहीं मांगी थे भाई। अच्छा। सोचे ना कि पेड़वा बेच डारी। तो बेच दियो ना, कौन दिक्कत है? बस वही खत्ती आए ना। तो बेच दियो। बेच के? हाँ। और रुपयो दे दी। और बचे जौन एक ठो भैंस वैंस ले आए थे लगिया। सही कहा था। हाँ, चार पैसा रोजी लग जाई। तब हमार कौन काम पड़ गया, तुम्हें बेच दिए के चाही। अरे हम सोचा भाई जैसे आपन मनई हो। हाँ। तू से जानकारी लिया, ठीक है, बाद में कोनो पचारा पियल दिए, तब नाई ठीक परी। तो यह बक्कइन उक्कइन बैठाए होबो आम वाम पातर पातर। अरे बक्कइन नाई हुआ है। हाँ। आम है, कटहर है। हाँ। और एक आध पेड़ सेखुआ है। सेखुआ? हाँ। और? जवन करारा में कि बिल्कुल हाथ में नाई अमात है। हाँ। पैसा ढेर खाली हो जाई हमार। सागौनियो है? सागौन तो है ही है, सागौनिया तो लाइनिये से लाग है भाई। हाँ, सागौनिया ना है। बिक जाई, कोनो दिक्कत ना है। बिक नाई जाई, तुहे नाई बेचे के, हम बेचब भाई, अपने हिसाब किताब से। अबहीं 2 महीना से दिया है। अच्छा। बिचवा में बेच लिए, मगर अब सोचा कि तुसे तो वो है, तो हम पूछी थे कि हमसे कौने चीज का समझे आयो? हद है यार, तू निहाय चुप इधर आबो, तुसे ई समझे आयन है कि जैसे बेची तो कोनो परपंच तो नाई होई, पढ़ा लिखा हन नाई यार। भाई तो कौन परपंच है, जाओ हाँ, बेचो। बस उहै बतिया कहना और का हो। बाकी जैसे परपंच कुछ होइ सकत है, कटाव पिटाव लकड़ी उकड़ी, हमें लागत है वो सोच के आयो होबो। और सब जिम्मेदारी ठेकेदार के रही ना। हाँ, वो तो ठेकेदार हाँ, के। और हमें थोड़ी भागब हो। कुछ ना। तो मने आबदिया जौन है, तोरे चक्का के बगलिए है एकदम ना? मगर हमें नाई पेड़ पालो है। अच्छा। कुछ ना, मैं वैसे परा है। हाँ, हाँ। अरे थोड़े के कोहा हो, ऐसे तनी भर पातर, बस, और कुछ नहीं। नहीं, वो का तो हमरे जानकारी में रहा कि वहीं आबादी है। थोड़े खाए भाई, हम छिपाई थे कोनो बात यार। नहीं, नहीं, जाओ बेचो, कोनो दिक्कत ना है, केउ कुछ में हाथ नहीं डाली, निश्चिंत रहो, जाओ बेचो। और तो यहाँ मड़हलो में बैठा का करत हो? अब कहाँ, तब जाई घर में बैठा रही। दुल्हन नहीं तोरे नैहरे ही का? हई, घर में हई। अच्छा। तो उनसे तुम्हें का लिए देखा? कुछ नहीं, हम सोचा क्या जानी। जा तब बेचो, कोनो दिक्कत ना है। ठीक है ना भैया? हाँ। कोहो के सारे का बताई, सार कहत है सेखुआ बैठाए हन, सागौन इतना मोट मोट बतावत है। बहुत पैसा खोई जाई, ना हो तो ला हम ही जाई बेच दी। कहो, ये तो बहुत बड़ा बड़ा मोट मोट पेड़ है और आबादी मा है, लाओ अंदर जाई देखी तो। अरे बाप रे, 50,000 के तो यह पेड़वा। वाह रे बिगड़ुआ, जैसे नाई जानत रहे। जस कहिस रहा वैसे है, तो सागवान, आम, कटहर, सब कुछ है। यस तो इन्हें ना कटावे दियब, है आबादी में यहाँ। 3-4 लाख रुपए के धन है ई। थोड़े के लाओ अंजाद लेके है कहाँ से? वो तो फलाने का चका हुआ है। वैसे हुआ है। बेच दी थे, का करिहें सार, गरीब आदमी है, कुछ कह तो पइहें ना। लाओ ठेकेदार से बात करी, बेच दी, कह दी कि पूरा अवधि है मार। हेलो, अरे बिलान दास प्रधान बोलित है। हाँ, अरे ठेकेदार, बात ई रहा ना कि ऐसे कुछ हमरे पेड़ रहा तो पैसा के जरूरत रहा, तो तनी भर देख लेते हो। हाँ, अरे कई मेर पेड़ है भैया, सागवान है, कटहर है, आम है, सखुआ है। नहीं नहीं, दाम दुकान बैठ जाए, हमें बहुत गर्ज है। आओ, आओ। आओ, मेहंदी धई के नगद कइ ली। हेलो, हाँ भैया, कहाँ हो? नहीं नहीं, वैसी ना है। अरे हाँ, जांघा जोत के बगलिया जौन बगियावा है हो। हाँ हाँ, बगिया के अंदर चलाओ, खड़ा ना हो, आओ, आओ, जल्दी आओ। बड़ा अंदर रहो प्रधान जी। हाँ, तब का करी, बगिया यहीं है तो अंदर रही परी। अच्छा, तो कई पेड़ है? अब पेड़ के कौन मामला, वो हमार रोड देखत अइबे के हो है, वो है पूरा आर पारी है। सेखुआ है तीन ठो। हाँ, सेखुआ है, सबसे मोट सेखुआ है आगे वाला। हाँ। कटहरवा है और सागौनिया है। अच्छा। तो एका भैया बेचित है। कितना मांगा तो पैसा? 3.5 लाख। 3.5 लाख? अरे भैया, करार करार पेड़ है भैया, इतना मोट मोट। नहीं, पेड़वा ठीक ठाक है, लेकिन अब छोटवारो तो है, यहलिया को लमवा छोटवारे है। हाँ, लेकिन सेखुआ थामत नाई है, 1.5 लाख के अकेल सेखुआ हम नाई जानित, हम बहुत बेचन है ना। तो बताओ कितना लेबो फाइनल? अब फाइनल का ना दियो, 10-20 हजार, अब का बताई दी। महंगाई बहुत है भैया, कटाई लादी और लदाई लागी कुल है, लेबर के खर्चा, तब कहाँ से हो पाई? हम तो एक दाम बताए, 3 लाख ले लो सीधा। 3 लाख? हाँ, कहो तो बिहान से ले आए, लेबर लगाए दी, काट ले, फटाक से लाद ले जाई। दई दी, हमार होबो न करत। ठीक है तब, आओ। ठीक है तब? हाँ, ठीक है। अब एक काम करो, एका भैया जल्दी से जल्दी कल यहाँ कटवाई लो, चाहे बिहाने कटवाए लेबे हम। ठीक है, तब जाओ। जाई तब? जाओ, पैसा लेके आयो। ठीक है, जाए। हाँ, पैसा हम ही हुए दे दियो संझा के आज। ठीक है, ठीक। हाँ, अब काट लिहो, हम दोबारा मिलब नाई। नहीं, नहीं। ठीक। यह हुआ है। हाँ, ये किनारे से शुरू करो, पहले कटहरवा काटो। चलो, ये शुरू करो काटे। तो पहले का जरिया साफ दिन जाए ना, तब तो खतरा धरता है। ये किनारे से काटो चाहे जौने। यार, ये दुधिया वाले पहले सागौनिया काटा जाए। ना, ये सही परी। अरे वाले की का आवत है तब तक। हाँ यार। एका काट लियो जब तक, सही कह लियो। हाँ, अरे नाही हो, ये तो क्यों अपने घूमत रहे। ए, रुको तो। का बा? का बा? के हो भैया? पेड़वा खरीदे हन, काटी थे, वो है। बिक गए? तब बिक गवा। ठीक है, ठीक है। काटो, काटो फटाफट, मारो हचा हचा। जाई सांटा काट लाई जंगलवा से। को हो बप्पा? का भरे? पेड़वा बिया दियो, बताओ ना हमें। कवन पेड़वा? अब दियाल। अरे चुप सारे, पेड़वा हम बेचन है रे। काटत है कौनो? के काटत है? तीन मिला हुए कौनो। बक। तब का? चल देखी कवन हुआ है। तीन मिला हुए कौनो गाड़ी वाड़ी से आए है। लठिया ले ले, लठिया ले ले, लठिया ले ले। देखे अपने आँखी तू? हम देखे ना, लेकिन तू नाई बेचो है ना? अरे हम नाई बेचन है, बेचे तो बताई ना, तू बड़ा बड़कवा हो भाई। तब चलो मुँह में मूत मारे। काटो भैया, जियरा लगा, जल्दी जल्दी काटे रहो। ए, रोक सारे नहीं का। का बे? बड़े कवन ठेकेदार कवन है रे? हम ही तो हैं। काहे काटे थे पेड़वा सारे? खरीदे हन पेड़वा। कैसे खरीदे? प्रधान से खरीदे हो, कैसे खरीदे? कौन है प्रधान से खरीदे? वो हरामी साला, ओके पेड़ हो, हमार पेड़ हो। प्रधान बिलान दास से खरीदे हन। बिलान दास चुआ दाओ। सुनो, पहले ही पूरा पेड़वा खरीदे हन, काटी था ही पाए। आदमी लेके आन वैसे। मने सार हमार चेका हुआ, तू मने ओकरे बिलान दसो काहे काटा था? हमें का पता तोहार चेका हो के कर। फोन करो बप्पा, तो करे लगे। रुका रहा, फोन लगाई थे। कौने गाँव घर है रे? के कर? तोरा है? हमारो से कागज तो है। चल भाई, इधर सारे ही मुड़वा घर है, नहीं पूछ पाए ना जबान। 3 लाख में खरीदे ना पूरा। अब्बे पता लागी 3 लाख, अब्बे 3 लाख निकली तोहार। हेलो, बिलान दसवा? अरे कैसे बिगाड़ू बोली था, हमार पेड़वा बेच डारे सार तू? मने क्या कह रहा तू सार बेचाए? आओ तो बताई, हियाँ आओ। आओ जल्दी बताई, आओ। आवत हैं। तो तोहार अब्बे बनी जौन बना दिया, अबू, ई तोहरे बाप के हुए? हमें का पता, हमें प्रधान बेची नहीं। प्रधान बेची नहीं? तब का? अब्बे प्रधान के मुँह मुती था, तोहरे मुँह मुती था। आज तो गए प्रधान वाले। करे सारे, के घर है पेड़वा बेचे हमार? कलरिया हम मार डारब तोहे, छोड़ बनाए बात जाने हो, का देख जाके पकड़ी? बेइज्जत काहे करा? हाँ, मने तूसे हम आपन हित मनई पाए, गैन बता दिहन तूसे कि भैया हमें साढ़ू के लड़का के शादी है, दिए 1 रुपया। हाँ। हमार पेड़वा तू काहे बेच डारो भाई? आबादी है कि ना है, पहले ईमानदारी भर बोले। आबादी है, हाँ। मगर आबादी वह दे बाहर है, वह दे हम छोड़े हन आबादी भर। तू ना जान पायो। का ना जान पायो? आबादिया हम प्रधान हन, बहुत चक्कर ऐसे न पुआनवा दे उनके खेत में पर रहा रहन कि ना आए रहन। आयो रहा। वही लागे लेखपाल बताए। अच्छा, हमें ये बताओ। कि आबादिया यार पार है, तहार चकवा वैसी है भैया। कैसे है? वह बगलिया। मने हमार बपन से हम ना जानी था, तू हमार चक्का जानत हो? जौन कागज पत्तर मा उहे तो होई। कागज पत्तर मा? हाँ। वह हुआ तक हमार है, और वहर आबादी है प्रधान। हाथे सिलाए ना हुआ थे भाई, वो कागज पत्तर के हिसाब से तोहरे कह दिया ना हुए हो, हुआ से बल ले लेबो चाहे जेकर ऐसे। अच्छा, तो आबादिये मान लियो है, हाँ। तो आबादिये में लगावत है जब प्रधान काट लेत है। आबादी के जौन जमीन हो तो प्रधान के अंडर में हो, तो चाहे कटवावे चाहे बेचवावे, अब चाहे ली तो जुरता ऑब्जेक्शन ले ली तो नहीं तू काट पाइबो। हमें कानून ना सिखाओ प्रधान, हम बहुत कानून सीखे हैं, जान पायो? कानून। हाँ। तो का भाई बेच देहन, का भाई हो? का भाई? काटत रहे ना, अरे कहते ही काहे काटत हो? कैसे खरीदे हो? ये तो गलत कर। का गलत करे? काटो तोहरे हो, काटो, तोहरे सब काटो। काटो, काटो। ए, का लियाना था? मार जब जुरता छक दे उतर जाई, हम बताई। उमड़वा जुरता है। हम बात बताई। का बतावत हो? ये में नाई ठीक आई। हम लेखपाल लेके आई थे, नपवाई लियो। हाँ, वो कह लियो। हाँ, तो नपवाई। आबादी में रही प्रधान, अगर आबादी में निकल के मान लियो, हाँ। तब तू नाई ले जाए पे वो पेड़वा कटाई के। काहे? यह लिए कि लगाए नहीं हमार दादा, पानी हमार दादा दिहा, तोहार दादा पानी नाई दिहा। भाई तो कटबो ना करी। काहे ना करी? यो तो बतिया है। हम तो, हम बेचब तो कटबे करी भाई। साठ ठेकेदार आए कटवाई ली बिना हमरे जाने आबादिया का। के हो तू? परमिट ये ना बनाई जब कैसे काट ले। तू हुआ के लड़ाऊ हो? प्रधान हो यार। प्रधान अपने घर भरे के रहत है। जान पायो? परपंच ना ज्यादा करो। बुलाओ सारे, बुलाओ लेखपाल का। हाँ, हाँ। काल लेके आई। हे, ठेकेदार, चलते जब जाओ तू, हमने पुआई के ओकरे बात क्लियर करी था, तब तू ही से हम बेचब। ठीक है, ठीक। हाँ। आओ, चलो। अतना काट दे रे, कहूँ झुराए के ना, तो कहूँ मिल गया रास्ता पर, लटक मुँह मुँह मारो। पैसा दिहन वैसे कैसे काट तो अतना काहे काट दे रे, सारे बगैर पूछे रे? तो हमें का पता कि तोहार हुआ? साले झुरा जाए तो क्या जिम्मेदार? झुरा जाए चाहे कुछ हुए। गोबरा, लेखपाल आवे। अब बिलान 10 हो तो बिल्कुल निगाह में धरे रहे। चट दे जुरते सोटा मार दिया, चाहे मरे चाहे जिए, सार हम देख लिया। ठीक, ठीक। हाँ, गरीब हन गरीबे रहब, इन्हें सार का बगैर मार डारे छोड़े का नाई है, बात जाने रहे, बस। हाँ। हाँ, आवे दे लेखपाल का लेके देखे तो का करत है सार। ठीक है। हाँ। रुको है, रुको, रुको लेखपाल। यही मामला हुआ है। अरे जौन भाई परसों ही आई भाई, केहो रहा चौथे रोजिया जानो। हम गए ना यार। हाँ, रुको बुलाई। हेलो, आओ बगियो में आयन, आओ, आवत। बुलाओ, जल्दी बुलाओ। बहुत हरामी आदमी है सारे को। कहो, आखिर ना पियलो? समझाए लियो एक अपने लड़का का। अरे तो लाठी लिहब, लिहब जरूरी है भाई। पियल दे है। अरे अब लाग जाए चक्कर तो का करबो? अच्छा, चक्कर लाग जाए, चक्कर लाग जाए। लेखपाल लाओ, कहाँ, कहाँ गए लेखपाल? ये कहाँ है खड़ा है? अच्छा, नहीं, मैं लेखपाल। तब और के? बहुत सरियारी दिखात है लेखपाल। मने सरियारी का दिखात है? मने चेहरा मोहरा कहूँ हुआ ले जाए का शादी ब्याह कहीं करावे? लेखपाल है तो लेखपाल है। सुआवत रहे जैसे। सुआवत रहे। नहीं रे, बहुत काम कैसे दिना भर नपता है। ऐसा है लेखपाल, सुनो। सुनो बात हमार। ये हमार जमीन ना। हाँ। कान खोल सुन लियो। हाँ, सुन हाकिम साहब के हो। तब और काहे हाँ, नाजायज ना के हो। यही लेके प्रधान के साथे आए हो तू। हो सकत है रास्ता में कुल तू ले दे ली सोए। काव ले दे ली? काव ले दे ले है? मने किनके जमाना चलत है? मने बिकाऊ है? बिकाऊ के नहीं है? वही जब बिकाऊ, हम हाँ, सब बिकाऊ है। हक फैसला के हो। कहो सार, तू अपने घर सबका जाना था, ईमानदार इतना है, हर चीज काम करवा। घंटी पहरे ईमानदारी के देखित है, बड़ा सरियारी। 9 साल हो ही गए नौकरी करत। 9 हो जाए चाहे 11 हो जाए, ईमानदारी कोई के अंदर नहीं है आजकल। परपंच ना बतवा, जौन है जौन करवाओ। हाँ, ना पाए। ना पाए। हे। कहाँ देखी आबादी नहीं करत है जमीन। ये बताओ, जैसे ये कहा थे कि हमार चका ई हुए। और जबकि वही दिना जब नापे आए रहे तो आबादिया इहे हुए कि ना, उनका चका ऊ ना हुए? नापे ना, हाँ। तो आबादिया सीधा वही चकुरटवा तक है, चला। हाँ, वह बच्चा अब वो का हुआ है? कब्रिस्तान हुआ है? कब्रिस्तान नहीं हुआ है। क्या दबाई धान एक पाल? घोर गड्ढा हुआ है। घोर गड्ढा, घोर गड्ढा कहाँ है हमें? कब का हाँ। गड्ढा ना होता? अरे सुनबो यार, नाप दिए थे, काहे मरा जा? हाँ, नाप है हमरे सामने। निकारो। लाओ, निकारो जरीबिया तो। जरीब वरीब का करे है? हमको वैसे, वैसे कसिया की है। हाँ, वो तो एक्सपीरियंस है, 9 साल से है ना, 9 साल का एक्सपीरियंस है मेरे पास। जाओ, आओ, हिरन नाप लाओ तो जाओ। नाप लाओ, अब जुरते क्लियर कइ दिया थी। ओमा कौनो बात है? बहुत बेजा काम कियो बिलान दास, कसम से बताई थे तू दोसवा। बेजा कुछ नाई किया ना, चाहे जे हुआ तैसे करत। अरे हम तैका हित पाए तो गए ना तोरे लगा कि ऐसा बात है, तैका बताई थे सारी बात। हित, अनहित नाई देखा जाते मकुल मा। सरकारी धन हुए। का भयो? यहीं से, हाँ। यह लंगिया। हाँ। वो का नाम है, गोर गड्ढा है। हाँ। और यहीं से यह लंगिया आबादी है। हाँ। ओकरे बाद वैसी चकावट है। तब वो है चीज है। अब यह बिचवा मा बतिया बताइन, वैसे घोर गड्ढा बताइन, जोन उनके हुए। अब हमार चक्का तोरे गाड़ी में घुसर के चक्का कहाँ अरे गया? भाई, कई चक्कर, कई चक्का वैसी है यार। यार, वैसी है बाबू। कैसी है? वैसी है और कैसी है? मने सार, हमरे पट्टीदारवा को वैसे चक्का हमारे चला। तरीका से बोलो। तरीका से का बोली? तब का हुआ सार? अच्छा, काम करबो तो का कहा? लेखपाल से तरह काहे टटात हो भाई? लेखपाल वही ठीक है। ना, ना, लेखपाल हो तू। लेखपाल हो तो उल्टा सीधा काम करबो। एक चक्कर ऐसे लिखबे ना, सारा जिंदगिया सर जाबो। सर जाबो, बड़ा सरियारी खाओ, तू ही आए हो लेखपाल, गवर्नर बन के और कुल लेखपाल सब बेधा है। अरे यार, ये कैसा इंसान है यार? चूतिया पता नहीं कहाँ। बताई, जाहिल जपाट आदमी सारी। अच्छा, ये बताओ, लेखपालवा अगर मान ले, एहमे है, के में का कहत रे? आबादी में है। हाँ। तब आबादी में जे लगावत है, जे काटत है कि प्रधान काटत है? बगैर प्रधान का लेकिन नाहीं काट सकते हो तू। हाँ, देखियो। तो प्रधान का हमें कौन काम है भाई? मने पेड़ काटे के लाऊ है, पेड़ कटबो तू? पेड़ कटबो तू? अब हो आबादी। आबादी के जब प्रधान लिख के दी, तब हुआ थाना से तो है, ओकर परमिशन मिली, तब तू काट पाइबो। हम नाई कटवाए, हम बेचबे, हमें रुपया काम है, हमार दादा पेड़ लगाई के रहा। तो बेचबो कैसे? आबादिया वाला कैसे बेच लेबो भाई? कैसे बेच लेबो? प्रधान चाही तब्बे बेच पाइबो। अब मुँह मुँह लेखपाल कहा थे। हम लेखपाल कह दिया, ऐसे चाहे जोन मान ली बैला गाभिन है, हम कह दी बैला गाभिन है, तना बड़े बेवकूफ हन, हम तो दिखाई थे। बताओ, कटी कि ना कटी पेड़वा? नाई कटी, अपने मन के तू काट लेबो पेड़वा। के? तो बिना अंदाज बेचे नहीं कटी। प्रधान चाहिए, तब ही कटी, ना तो नाई काट पाइबो तू पेड़वा। तब का, तो और चलो। यहीं से हलंगिया तहार, यहीं तक वहाँ 3 लट्ठा का आबादी है। ज्यादा परपंच ना ए लेखपाल, हमार नाव बिगाड़ू है, एक बात जाने रहे हो, बहुत हरामी मनई हन। हम मुड़वा का दिया बिकाव लिहान जानत हो? अरे गड़ासा। दोनों जन के मार कर ले, कसम खाई ली। तो गड़ासा मारी डारा। दौड़त है यार। हाँ। गड़ासा ना दिखाओ, नहीं तो जानत हो बहुत बुरा लागी, 307 धारा। 307? और का? 307 लागे चाहे 314 लागे, कुछ नहीं हम जानी थे, 307 और 14। मने तो तू नाई काटे देबो। का? लाओ लिखा पढ़ी करो। का लिखा पढ़ी? तो कह दे। यह कुल जौन कुल रहा। का रहा? अरे जौन बताए नो का लिख पढ़ दे तो पक्का हो जाए। बिलान दसवा रे, पियन हमार हुए, मार जब कसम से जुड़ते कट जाबे, तोर जुड़ते उड़ जाए मोर सारे, हरामी, ते बोल जाए छे। चलो यार, बहुत सनकी है कन यार। चल भाई, धत सारे, अगर आ गया सार लोग लौट के तो मार के मरी जाबो, एक बार जाने रहे हो। भैया, ये बगैर पुलिस उलिस का ना, ना पर फोकट चोदू सारे, उन्हें लेखपाल बन बनाए हैं, हरामी सारे। तू टेंशन ना लियो लेखपाल साहब, वह जितना बरियान है ना, उनका सारा मस्तिया झाड़ लेब। काल तीन चार आदमी साथे अइबे, तब चला जाई। नहीं भैया, हम मने उन्हें साथे ना जा पाए। ये काहे? अरे यार, वो गड़ासा और फरुआ ले ले मारे दौड़त है यार। हम ना अरे कुछ नहीं हुई हो। नहीं भैया, हम जब तक सिपाही ना आए, हम ना जा ना पाए भैया। वहू के साथे हमार जाए मन नहीं का, जो मेरू मारे दौड़त है यार। तब हम सिपाही लेके आई। तब लेके आओ। तब व्यवस्था करी था। अरे यार, अब नौकरी करे हन, नहीं तो अरे, तू इतना डरात, इतना डराई तो प्रधानी लड़ पाई, जीत पाई? यार भाई, लेके मारे दौड़ा रहा, बच गो। नहीं, मारे तो दौड़ा रहा, चला आएन हम हो, लेकिन जब सिपहिया ही हैं, जाहिल जपाट आदमी, जैसे सिपहिया देखे, गड़िया फाट गई। हमार मोटरसाइकिल वहीं खड़ा है यार, कैसे जाए, कहूँ मार वार ना दिए। गए, गए, कुल जाओ उठाए लाओ। एक काम करो, गड़िया जाओ उठाए लाओ, लेखपाल, और तू जाओ, हम चला जा पैदल। अरे यार, रुक जाओ, हम ले आई, तब चलो भैया, छोड़ दे बाबू, हम होटल जाओ, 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 ले आओ, जाओ, जाओ। रुको साहब। का बात है? यह मामला रहा यही का। कौन वाला? ये रहा कि जैसे ही आबादी में जमीन है। अच्छा। हाँ, तो आबादी में जमीन रहा ही। हाँ। अब वो ये कहा थे कि हमारे यहाँ चक है। और यार लेखपाल साहब खड़ा है, पूछ लियो, ये नापी नहीं, एक चक्कर पहले नाप गए रहा, फिर दोबारा नाप दी नहीं, और कहा थे कि यह आबादी है, चक्का उनका वैसी है, और माने के नहीं तैयार हुआ, गड़ासा लेके खेदे रहा। ई सही है, वो आबादिया चेक किया हुआ है? नापेन है, यहाँ से 3 लट्ठा एकर आबादी है। हाँ। ये पूरा यहीं से हुआँ तक पूरा जो नहीं लाग है पेड़वा, सब आबादी में। इधर चकावट है। हाँ। इधर चकावट है साहब। तो वह जौन उ तालबवा रहा, मछली पालन करवावे के है। अच्छा। तो हम कहना का पेड़वा बेचवाए के और वही में भरतिया लगाए के वैसे दूसर पेड़ बैठाए दी। अच्छा। और काम चला करी, पेड़वो लाग जाई, उहो करी, तो गड़ासा लेके खेदे रहा, कहो तो बुलाई फोनो कई के। बुलाओ, कहाँ है? बुलाओ का? बुलाई थे, रुका। बुलाओ, कहाँ? हेलो, कहाँ हो? आओ, या बगियो में खड़ा ना हो तो। आए हैं, साहेब आए हैं और लेखपाल साहेब आए हैं, आओ। आवत है साहेब। हे बप्पा, वह पुलिस लइके आवा है, हम ना जाबे। के पुलिस लावा? देखो वह। तब पुलिस का डराइत है हम? देखो वह दे पहले। लाठी धर दे, लाठी धर सारे, लाठी धर। गड़ासा धर वहाँ। चुप्पे रहे, बोले ना फाजिल बात है, कोनो मार देब जुरते टूट जाई होचा। हाँ, ठीक। यह दे आइ गे साहब। ये नहीं हुए? हाँ, ये नहीं सब हुए। का मामला है तोरे सबके? ई बिलानदास, पुलिस लावे के कहा रहा तुम्हें भाई? ऐसे आओ, ऐसे आओ। टटाओ ना, ऐसे आओ, खड़ा हो, बताई। ऐसे आओ। सारा किलिया गड़िया में घुसर गए। कलिया बहुत उछ माछर है। तो तू नाजायज करबो? का नाजायज करबो? हाँ। अरे मामला का है वो बताओ, नाजायज करबो, ये का कराए हैं? मामला साहब ये पेड़ वाला है। कौन मामला? या देख लियो। प्रधान बताओ। देख लियो, यह मामला है पेड़ का। अभी हमार दादा लगाए गए रहा पेड़, हमार दादा लगाए ना। हाँ। अब यह दे देखो, आबादी वह दे हुआ है। और ये हमार चक हुआ है। दुनिया में खड़ा ना बताओ, ये नापिन कलिया उन्हें हम बतायन, उहे माना जाए लेखपाल का, ये तू ना नापिन रहा कि नहीं नापिन? नापिन हाँ साहब, हाँ। मगर जैसे लेखपाल इनके साथे आए रहा, हाँ। तो हमार कहे मतलब है कि लेखपाल के पक्ष मा बोलत हैं, या प्रधान के पक्ष मा लेखपाल बोलत हैं। पक्ष मा नाहीं बोलत है। हो सकत है उल्टा सीधा नाप दीन होए। अगुवाड़े से नापिन है, चल, चल। अगुवाड़े से नापिन, इनके पास जरीबियो नाहीं है। 9 साल नौकरी करत होई गए, जरीब ओरीब ना उठा। ये बताओ साहब, तुम देखो, बहुत लेखपाल गोड़े नाप देते। हाँ, तो नापत हैं। तब ना तो गोड़े वाला गलत ना हो जात है। ज्यादा चिल्लाओ ना। अब एक बात यहो बताई दीत है, कलिया साहब ही गड़ासा लेके हमें इन्हें दोनों जन का खेदे रहा, बताओ। अरे हम कसम खा ली, कहाँ गड़ासा लिया रहे ना? कलिया मारे दौड़ रहा। अरे कौन गड़ासा? सरकारी कर्मचारी होई, बताओ, हमरे पास कहाँ गड़ा? सर, झूठ ना बोलो। अरे तोरे इतना हिम्मत रहा गड़ासा लेके दौड़बे इनके ऊपर? अरे साहब कसम खाई ली, जहाँ कहो जहाँ कसम खाई ली, गड़ासा लाठी सब हम नाहीं लेके चलित है। नहीं, झूठ कहा था दोनों मिला। अब वो दोनों जने का कहा था, अपने मर्जी से कुछ भी कह सकते हैं। प्रधानवा झूठ बोलत है, लेखपालवा झूठ बोली? तोहरे मुँह में किरवा परिहे, सारे तरह झूठ बोलत हो। कल खेदे रहो कि नहीं, भाग गए हुआ तो रोड तक। अब भाग गए, वैसे भाग गए, हमार कौन गलती है भाई? ऐसन चाप चढ़ाई, जिंदगी बर्बाद हो जाए साले, जेल काटत काटत। अब साहब, अब मना हो जौन करो, मगर अब नाजायज और जायज तू बताई दियो। का बताई दिए? काहे ना तो बताए? गड़ासा ना उठाए आज के बाद का बताए दिए? गड़ासा कहाँ लाए ना हम, गड़ासा में रहिए ना है। ये झूठा कहा था कुल मिला? अब वो का कह दिए कोनो पता ना है, लड़के पूछ लियो हमरे। हम लाठी, हम झाड़ भरे खन लाठी लेके चलब? लाठी अब लठिया लेके सार हमरे मुँह में पहुंचा जा रहा। हराम। जिंदगी झांट हो जाए, बताई दी था। झूठ बोले थे साहब। पढ़ा लिखा तो लौड़े मिल जाई, मुकदमा लिख जाई। अरे यार, वो पढ़ा लिखा लागे था तुम्हें? अरे वहीं जात है यार, जौन सरकरिया में नाहीं पढ़ावा जात है, हल्का फुल्का पढ़त है। लेखपाल का क्लियर करो, का है मामला? हम नापे हैं भैया। नापा है। यहाँ तक हम वो नापा, वो नापा बात है। इनका हलंगिया है। और वो आबादी है, प्रधान चाहिए तब ये पाई है। अब अगर प्रधान के कुछ नहीं कह सकते हम। अरे लेखपाल, हम ये बताओ, चुप रहो, परपंच ना करो, हम बताइत है। साहब, तू अपना चलाओ और पूरी फोर्स भेज दियो, हमें का कटवाए दी काल। ई सार न काटे ना दिए अकेले रहत तब। ना तू काट पैबो, ना ये काट पाई है। सरकारी अमानत है, अब क्यों ना काट पैबो? हाँ, तो यही में तो हमार दादा लगाई ना, है ना? लाने हमार लगाई। दादा लगाई ना, चाहे जे लगाई ना, आबादी में है, क्यों ना काट पैबो? ठीक है? हाँ, तो यह ठीक है, ना काट पावे, क्यों ना काट पावे भाई? ऐसे हमें रही। कौन तकलीफ है? अभी कटी जब परमिशन बनी तब, और नहीं तो नहीं कटी। हाँ, और तो परमिशन जैसा परमिशन बनी तो हम ही तो बनवाए परमिशन। परमिशन तू कैसे बनवा ले? तब क्या? हमहू बनवाए सकित है, प्रधान होई, हमहू बनवाए सकित है ना, ऊ बतिया है। अब सोच लियो भाई, या कि तो तहार मर्जी हो तो कोनो मेर का अपन दूसर मेर ते कह लियो। दूसर मेर कौन मेर कह ली? अरे 5000 इन्हें दे दियो और 10,000 इन्हें दे दियो, ओकरे बाद जौन है जब हम कटवाई तो हमसे 30,000 तू ले लियो और वही पे डन कह लियो। ई मेर होई ना पाई प्रधान, तू खूब अपने में उ समय पूरी खाए होई ना होई पाई। सुनो, सुनो, पेड़ हमार, तू का हमार उल्टे रुपया दी। पहले हम का कहते वका सुनो। हाँ। अगर तुम्हें पेड़ कटावे के तोहरे हक मा नाई है, तो चला जाओ एसडीएम के लगे, ओके फाइल बनवा के लेके आओ तो पेड़ कटी। हाँ, ई बात सरियारी कहो। हम एपे राजी हन। हाँ। राजी हो? हाँ। लेकिन हमहू जाबे। लेकिन दोनों जने चली। प्रधानो जइहे, तुहू जाबो, तब आखिर प्रधान के साहब सुन लियो। हाँ। अब तू पुलिस बनाई, हम डराइत है। हमार कहे मतलब क्लियर बात, जब जमीनिया हमार और पेड़वा हमार, तो हमार पटीदार हुए, या इनके कौन हक है भाई? पटीदार हुए चाहे ना हुए, मौजवा में है, प्रधान है मौके का। अरे। एसडीएम जब भेजे हैं, लेखपाल आई है तो प्रधाने के लिए पहले, तुम्हें ना हेरिए। साले हम प्रधान हन, आबादी में है, हमार हक है। हक नहीं तो कुछ ना पाइबो, एक बताए देता है। यह चीज पे यहाँ कुल मिला के साहब सुन लियो कान खोल के। हाँ, बताओ। पेड़वा हमार कटे के नाहीं चाही। कटी। बस। कटी पेड़वा। काहे कटी? काहे कटी? हाँ। देखो गुर्रान, देखो। ढेर अकड़बो तू। अकड़े वाली बात नहीं साहब, जब ये नहीं है, काहे कटी? नहीं, क्यों ना कटबो? कल तो अकड़ा रहे हो, आज अकड़ के दिखाओ। ए? देखा, देखो सारे, देखो जुड़ दे करा। उठा ले जो सारे, कहीं नसिया तूर दियो रतिया में यहाँ। हरामखोर। यह में कहीं लठिया ताने रहा। हाय रे बप्पा, ई ताकत है। अरे, आँखें फोड़ लिया ना, ताका है? चूतिया। का भवा? कहाँ कौनो अकिलिया गणिया में घुसर गए? का गणिया में घुसर गए? तब अब चिल्लाओ, गड़सवा दिखाओ। गड़सवा देखे, कहाँ गड़सवा हम लाए ना, गड़सवा, गड़सवा करे। ऐसा है कि आबादी जमीन है, एमा कोनो नाजायज काम नाहीं कर सकत हो, ठीक है? बस इतना जाने रहो, जवन तोहार चेक है, वहाँ तो अपने जवन चीज होए, तवन चीज करो। हाँ, जाओ। तो ये साहब चेक है हमारे, हुआँ तक है, वहाँ दे। हट सारे, चल, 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 जहाँ है। जा खूंचा मार लेके जाओ, कानून के लगे, एसडीएम के लगे लेके जाओ, फाइल बनवाओ, ओकरे बाद जौन होई तौन देखा जाई। अरे यार, ई बता दियो भैया, हम हो हन। हाँ। अरे हम जहाँ नाप के दिए, वो है आबादिया पे, वो है माना जाए। जाए। है माना जाए, तो तू का करत रहो भाई? मैं नाप के दिए तो ये आबादी हो, ये जमीनिया थोड़ा ना इनका, जमीनिया जब प्रधान ने दी है और पेड़ कहिए काटे तब ये काट पाई है, और ना तो पेड़ नहीं कटी। तो यार, पर जहिन लेखपाल हो, तू नहीं ठीक बनाई हो। ठीक बनाई। हाँ, तो ही तुम्हारे सब का, जौन है, हुआ ये सब बजाय दिया। साहब, अंगुरी दिखावत है। हाँ। तो वाले में फंसावा है। तब का करे आयो है? नाप के जौन वाजिब है, वो काम नापे ना। वाजिब। उतारत है बातें। हाँ। वाजिब नहीं। तू हमरे चकम का करे नाप के ले आयो भाई? इधर चक्का हुए? तब का हुए? मैं तो दूसरे चकमा कह दिया हम। अच्छा, चुप रहो। सुनो, एक काम करो, परपंच ना करो, चला जाओ वहीं एसडीएम के लगे। अरे, तुम देख लियो, हाँ, सुनाओ। पेपर है, ओकर पेपर बना के दियो ना। ये वैसे नाहीं चला आए हैं, कुछ खर्चा बर्चा दियो अब। के दिए खर्चा? खर्चा? हम गरीब मनई कहाँ पे खर्चा? तो दोनों जने लाद के ले चला। हाँ, ले जाओ। कहाँ ले चला? थाने चलो। सोझवाई तो हमरे बलाए रहा। बलाओ या ना बलाओ, झगड़ा के करा रहा? ये। के? गड़सवा के दिखावा रहा? तू। हुआँ काव लिखवाए, काने गड़ासा दिखाई ना? 302 का मुकदमा लिखाई दे, जिंदगी झांट हो जाएगा, बताई दीत है। 307 के साहब। हाँ, तो लिख लिया इनके ऊपर, दोनों जन के ऊपर। सरकारी काम में बाधा, सरकारी क्रम मने हमने कौन बेजा काम किया? हाँ, गड़ासा उठाओ तो सरकारी काम में दखलंदाजी करत हो। हमार बात सुनो, हम जाइत, हमें देर होत है, तुहूँ आपन और साहब तुहूँ इनसे आपन जो लई दई के लई लो, अपन हैंडल कर लो, हम चलित है। चला जा। हम जाए ना पाए पर जाते हो ना, हम गरीब मनई, हम ना देखो, देखो। तो दिए के परी। का दिए के परी? पैसा दिए। कहाँ पाई पैसा जो हम गरीब मनई? मरा गया, उसे नहीं जानी था। ये का करे आए ने? के का करती आए ने? साले खून खराबा कर लेते तब का हुआ? गोबरा रे, चल चली ना, कह दे कि दियब, और चल चली, भाग चली, अइबे ना करब, घरा जनते ना है। हाँ, हाँ। हाँ, कह दे। तो घर ले आए थे साहब तब। घर ना लायक दियो। तब जब घर जाबे तब तो घर जाबे? लावा ना गए यहाँ। हमें यही चाहिए पैसा का, बताई दी। तो लइका आ जाता तो दिया जाता ना। अरे, 3 दिन से दौड़ दौड़ आई थे हम। के बलावे? बहुत चाही कुछ। लेखपाल देखो, हक भर बतुआओ, हम तोहे बलावे गए ना, कि हमार तू गन्ना गोड़े आए हो भाई। जवन इहो जमीनिया पाए है ना, हम नाप के भी हो ना पाइबो। अब लड़का कहा था जौन भर जाना। तोरे सामने का तो के लिए बतुआ। ठीक है, ऊ साहब। तो ढेर ली बिल्ली भर करत है। चल ले, चल। ढेर जानकारी तो है। चल दे दिलाओ, दे दे जौन 1500। का बा? ठीक है। हाँ, आओ। ए! लाए थे साहब। कहो लेखपाल भाई आए नहीं, दोनों मिला। यार, देखो तो समनवा गए है कुल लावे। घरा जानत हो? नहीं, घरा वाला तो हमें नहीं पता है। तब का लाड़ जानत हो, यहाँ चलावत हो? अरे यार, वो बिना घर द्वार जाने? प्रधनवा उहे लेके आए रहा है यार। चौदह था सारे। लेखपाल बन जात हैं। ए, का कोनो बढ़िया मामला में चापे के पड़ी, तब उ ससुर बहुत लागत है, बहुत बिगड़ैल है भैया। अब ओका प्रधनवा से मिले के पड़ी, तब बे चाप मिली ओका। हाँ, ये दोनों के मैटर में या तो ना हो, या तो यार एक चौन्नी की बोहनी ना हुई, पेट्रोल का खर्चा ना निकले। तो प्रधनवा से मिलो का, करवाओ। ठीक है, चलो। हाँ, चलो।